गोहूँ लइ गए सुगना, मटरिया लइ गए पलवा, कि सरसों माहू लइ गे ना, कि सरसों माहू लइ गे ना। कइसे पिसबे हम बुकौआ, सरसों माहू लइ गे ना। भतार काटो लोग, गाना गाए गाए सुनाउत। एतना सरसों खेते में होत है, ई नाई कही कहियो ला पीस के बुकवा लगाए देई बूढ़ा के। सरसों पेराए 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 के बरिया फुलौरी कुल चीज मेर मेर के खात ही। जान परत है नैहरे में कहियो देखे नाई ही दलिद्दर घर के, भतार काटो लोग। सासु मरिहैं तानवा, ननादि मरिहैं टोनवा, कि तनवा वनहु मरिहैं ना। जेसे भइल बा बियाहवा, तनवा वनहु मरिहैं ना। इनके सबके गाना सुन के एतना जोर हमरे रिस लागत बा। यह मना कहत बा इनके सबका वही गोबरा मुड़िया धसाई के अच्छे खूब पाथी डारी तीनों जनी भतार काटो लोग के। का जनी के इन्हें ताना मारत है, का जनी के इनके टोना लगायत है। हमार बोली अपार के है ही, हमरे सोना से बिटिया नहीं, एक कौर उनके सबका सुगत कहियो नहीं दे दी है कि लियो बच्ची खाए पी लियो। कबर भारू के है रही, हमरे बिटियन का मारी मारी सब जनी ससुरे खियत दी। अब बैठ के हियाँ सब जनी भजिया फुलौरी खाए खाए के राजम राज करत ही, भतार काटो लोग। जेठ मरिहैं तानवा, जेठानी मरिहैं तानवा, कि तनवा वनहु मरिहैं ना। जेसे भइल बा बियाहवा, तनवा वनहु मरिहैं ना। तब्बे तो मजा आवत मटका भैंसियो, तब्बे मजा आवत। जब तीनों जनी देवरान जेठान झगड़ा, पुतरहुअल, भतरहुअल, झटहुअल करती हुई ना, तब्बे मजा आवत। लेकिन पता नहीं का जनी कौन देवता पितर पूज पूज सब जनी आए हउ कि सुलह से रहत हउ, कबो झगड़े नहीं करती हउ। देवरा मरिहैं तानवा, देवरनिया मरिहैं तानवा, कि तनवा वनहु मरिहैं ना। जेसे भइल बा बियाहवा, तनवा वनहु मरिहैं ना। गोहूँ लइ गे सुगना, मटरिया लइ गे पलवा, कि सरसों माहू लइ गे ना, कि सरसों माहू लइ गे ना। कइसे पिसबे हम बुकौआ, सरसों माहू लइ गे ना। का जनी कहाँ रहि गए फुलगेना? कहे रहन हमार बेगवा लइके आई जाओ, लेकिन लइके आई नाई भतार काटो। अगर ये बैठी रहब त इन्हन के गनवा सुन सुन कई पगलाए जाब पगलाए। फुलगेना, लइबू बेगवा कि नाई, हमार बसा छूटी जाए कि आई हम? खटिया बैठ के 4 घंटा से ही फुलगेना फुलगेना चिल्लात ही कि ले आ बेगवा, चली जाई, चली जाई। अरे जाही क होती बूढ़ा टूढ़ा का तो बैग लाई के दन्ने दे चली गई होती, लेकिन हमरे सका सुनावत ही कि जौने आवे हमरे गोड़े गिरे कि ना जाओ अम्मा, ना जाओ अम्मा। लेकिन हमरे सब चाहते हैं कि चली जाओ, लेकिन तू जाबू थोड़ा बूढ़ा, ये बैठ के खटिया जौन गुटुर गुटुर बढ़िया बढ़िया खाए के पावत हूँ, हुआँ थोड़ा खाए के पैबू। जाओ चली जाओ बूढ़ा, हमें सब मनाइब नाई तुहें। दखिनहा बहुत गोड़े गिरन बूढ़ा के, अब बहुत गोड़े गिरवाई, लेकिन अब गोड़े नाई गिरब। उनके छोटके बेटउआ का तो फर्ज होत है अपने माई का अपने लगे राखे का, तो जाए वहीं रहे कुछ दिन, वहीं मजा लिए। बड़की जिज्जी, बहुत बूढ़ा डेरौना डेरवाई और बहुत हमरे सब डेरानेन। अब डेराई के बूढ़ा टूढ़ा के कौनो जरूरी नाई बा। जैसे इनके बेटी अपने ससुरे में अपने मन के रहत ही छुट्टाई, जौन मन कहत है जौन खात ही घूमत टहरत ही, वैसे अब हमरो सब अपने मन के रहा जाए। अब नाई डरावा जाए इन्हें। जतरे हमरे सब इनके कदर करी थे, उतरे इनके सजनी हमें सबके ना कदर किही। धीरे बोलो ललका, धीरे बोलो, नहीं बूढ़ा बस सुन लेहैं। जनबे करे थे इनके कनवा नकिया केतना तेज बा। कौनो चीज बनाओ तो सूंघ लेती, कौनो चीज बोलो तो सुनी लेती। अब सुनी लेहैं तो 4 घंटा झगड़ा करे लगिहैं, बस देर होइ जाए, संझा होइ जाए, जाबे न करिहैं। अरे हमार बड़की जिज्जी सहिए कहत है दादा। भतार काटो लोग, जानत ही कि हम कुछ नाई सुनित हई। अरे हम कुल सुनित हई, कुल सुनित हई। हम जानबूझ के नाई बोलित हई, तोरे सबके मुँहे नाई लागा चाहित हई, हम झगड़ा नाई करा चाहित हई। अरे हम जाइत हई अपने छोटके बेटौक लगे, बेटौक लगे, वहीं 3-4 महीना अच्छे से रहब। अब भतार काटो लोग, कुल ही आपन जेवर गहना लइके जाइत हई, कुल वही अपने छोटके बेटौक हम दइ देब। लियो अम्मा, ले आएन तहार बैग तैयार कइके। कब से गोहराई थे, तुहे सुनाई नाई परत? बड़ी जल्दी आई गई तू, तुहे एतना देर लागत है धरत उठावत। कब्बे नाई से यार बाहर अलमारी में हेरत रहन त बेगवे नाई पायन। बड़के बक्सवा में उठाए के तू धरे रही, जब बड़का बक्सवा खोलेन तब पायन। जौन जौन कहे रहू तौन तौन कुल धरेन उठायन तब लइके आयन। तिजोरिया मा से जौन कुल जेवरा गहनवा कहे रहे कुल धरे हो कि नाही? हाँ अम्मा, कुल धरे दे हन कुल। पहलवा से लइके नकिया के किलिया तक धरे हन, टेंशन ना लियो। अरे बड़की जिज्जी, ई पियक्कड़वा के घरा लइके जात ही बूढ़ा कुल जेवरा गहनवा। अरे पियक्कड़वा जान पाए बड़की जिज्जी तो कुल पी के टुल्ल कइ दे टुल्ल, बस केथुम ना रह जइहें बूढ़ा। अरे बड़की जिज्जी, जौन बूढ़ा गुस्सा के ताव पर कुल जेवरा गहनवा लइके जात ही वह पियक्कड़वा घरा, उ कुल पी के नास कइ दे, नास कइ दे। हम का करी बहनी, हम बूढ़ा का थोड़ो बोल सकित है? हमार दिन जेवर गहना थोड़ो हुए, उनके मर्दे के दिन हुआ, अपन जौन मन कहवे तौन करें, चाहे छोटके के दिए, चाहे बड़के के दिए, चाहे मझिलके के दिए, चाहे ले जाए के कुल पियक्कड़ो के दइने पी के उड़ाए दिए, हम थोड़ो कुछ बोल सकित है? तो हाँ मटका, बोलबो न किहो, तहार बोले कौनो हक नाई बा। जितना जेवर पात है सब हमरे मर्दे के दिन है, तहार दिन एक्को नाई है। लई जाब कुल वही अपने छोटके बेटवा के हम दियब, और जितना हमरे खेत बारी है, घर दुआर है, हिस्सा हैसियत है, बैंक बैलेंस है, कुल वही अपने छोटके बेटवा के देब। तोरे दुई जन तीन जनी का एक धूर नाई देब भतार काटो लोग, चाहे वो हमार करे चाहे ना करे, लेकिन सारा वही के हम देब। हे अम्मा, ऐस ना बोला भौजी लोग का, जितना तहारी भौजी लोग करत ही, उतना यह गौवा गढ़ियो में केउ पतोह अपने बूढ़ा करत नाई, लेकिन तू कुछ समझबे नाई करतू। का जानी का धरा बा भैया के लगे कि वहीं तू जाती है। कैसे तू कहती हो? ये तीन जने खाली हमार बेटा हुए, ये तीन जने हमार पतोह हुए? वो हमार बेटवा ना हुए? वो तो आखिर में हमार छोटका बेटवा हुए। आखिर वो शराबी निकल गए, पियक्कड़ निकल गए, ओकर लाइन खराब होइ गए, तो ओका छोड़े देई, बहाए देई? कम से कम हम पैदा के हन, हम तो ओका सिरजे संभारी, उनके सब जनी ना सिरजे संभारे। और कैसे तू ई मेर कहत हिउ? तोरे ये तीनों भौजइये बाटी, भाई बाटे, उ तोहार भाई ना हुए? अरे अम्मा, ऐस बात ही नाई है, जैसे ये हमार तीनों भाई हुए, मानित मोहाइत है, वैसे वनहू कहिया मोहाइत है, वो हमार छोट भाई हुए। लेकिन का करी अम्मा, उनके पीछे कितना घर भर सब परेशान भय, सिखाई, समझाई, सुधारिस कि छोड़ दो दारू शराब, लेकिन वह नाई माने। थरिया बर्तन जब कुल बेच दिहिन, तब उन्हें सब घर से निकालिस है अम्मा। सभै उन्हें मानत मोहात है। अब उनका अता पता नाई है, तू झोरा झंडी लेके कहाँ जाती हू, कहाँ उन्हें हेरबू, कहाँ कहाँ तू भटकबू। हाँ, हम जानी थे कहाँ बाय हमार बेटवा, तू चिंता ना करो, हम हेरत हेरत चली जाब जहाँ बाय हमार बेटवा तहाँ। ए जाए दे फुलगेना बहिनी, इनके जाए के मन बाय तो जाए अपने छोटके बेटौ लगे, रह ले 4, 6 दिन, 10 दिन। भैया बहिनी लोग, वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहिनी लोग, कमेंट करके जरूर बतावा जाए कि हमार वीडियो कैस लागा आप सबका।